हे बड़की भौजी, ललका झिनका भौजी, देखो हम आइ गएन। का करे आई बच्ची, केहू गए रहा आने जौन चली आयु? हे भौजी, अपने घरे आवे में का केहू का गोरब हम? खिचड़ी के त्योहार रहा, चली आएन। हे बहिनी, इतना लड़के कैसे लेके अकेले चली आई दादा? अरे भौजी, हम लइके चली आएन धीरे धीरे सब जने का। अही रे मोरी मैया, ए बहिनी, तोहार लड़के तो कुल एक्के साइज के हैं। अरे भौजी, तू ऐसन देख के डराए जात हो। अरे हमार मैया, इतना लड़के देख के तो हमार रोआ थर्राई गए। ए बहिनी, कैसे पालत हो इतना लड़कन का? अरे हमार बिटिया, तू आइ गई बच्ची। अच्छा चलो बैठो हो खटिया पे। अरे हमार नात नातिन, तोहरे सब तो थक गए होबो, पैदल आवत हो बस स्टैंड से दादा। ए अम्मा, कोनो बात नाई है, इतना तो ये सब खेले कूदे चला जात है। का करी अम्मा, कुल मिले का भगाए रहत हैं, जो घरा रुक जात है कुल मिला, तो आपसे में कटी मरी जात हैं। केहू उन्हें मरिहैं तो केहू छोटके का गिराए दिहैं तो केहू थरिया बर्तन पटकिहैं। अम्मा, कुल मिला तो हमार जीव नरक कई के रख दिहे है, यही नाते कुल मिलन का भगाए रहित हन। खदेरे न रहबू तो करबू का? कुल गुच्ची गुच्चा पैदा किहे है, तो इन्हें सबका कंट्रोल कहाँ से करबू? अरे हमार बिटिया, तू आइ गयू, अब हमार खिचड़ी के त्योहरवा जान लियो, खूब नीक के खुशी मनांगे बीते। हम छटपटात रहेन बिटिया कि हमार बिटिया आए कि ना आए। हे मोटकी, चल लड़कन के खाना दियो तो, लड़के भूखान होइहैं, जौन बनाए हो तौन खवा दियो लड़कन का। हाँ बूढ़ा, यही सबके खातिर तो बनाए के धरिन रहेन हम खनवा। चली बहिनी और खाना बनाई, हमार नंद आए गए हैं सेना लेके, तो सेना उनका खवाए के पड़ी हमें। अब हम का करी, हमरे जीव के तो भय कचाहिन। कहो बहिनी, कोनो जरूरत रहा चार चार पाँच पाँच लड़के पैदा कइ लिए का? दुई ठो भय, तीन ठो भय तो बंद कइ दिए के रहा, लेकिन तो नाही। का रे ललकी, जो बंद कइ लेतिन दुई तीन लड़कन पे, तो कैसे फेमस होतिन कि हमरे चार चार पाँच पाँच लड़के बाटे? राम जाने बहिनी, हमार जीव जरत जीव। इतना कुले लड़कन का बहिनी कहाँ से थरिया बर्तन ओढ़ना बिछौना आटे मिले? जौने घर में रहे तौन घर गंधवाए के धई दिए। ए बड़की दीदी, हमार मना कहत है कि हम कुल छोड़ छाड़ के चली जाई अपने नैहरवा। जो ये बहिनी चार पाँच रोज रहि गईन, तो हम सहिए चली जाब अपने नैहरवा, हियाँ रहब वहब ना। हे झिनका, तू चली जाबू तो हमहू चली जाब, हमही नाही झेलब इतना कुले लड़कन बच्चन का। हमहू ना रहब, हमहू चली जाब दादा रे दादा। माई बिटिया एक काम करिहैं नाही, बैठे बैठे खाली ऑर्डर दिहैं। और ये लड़के, मामी खाना दई दियो, मामी पानी दई दियो, मामी बिछौना बिछाए दियो। ऐसे नरक रहे हमार, हमहू ना रहब, हमहू चली जाब अपने नैहरवा। ए मामी, भूख लागे, खाना दे दियो। ए मामी, हमहू भूख लागे, हमहू खाना दे दियो। ए मामी, बहुत जोर के भूख लागे, खाना दे दियो। आवे लागे, आवे लागे सेना। अरे दादा रे दादा, ई नवा नवा थरिया तोरे लोग कहाँ से पाए गयो? कहाँ से पाए गयो? अपने घरा से लेके आए रहे हो का? ई सोचे हो कि मामी के घरा इतना थरिया बर्तन ना होए, लेहड़ा भर लड़के जाइत बाटन, कहाँ से मामी इतना थरिया बर्तन जुटइहैं? तो लाओ लेहे चली। नाही मामी, नानी निकाल के दिहिन है, बक्सा खोले रहिन। हे मामी, हमरे सब हियाँ लाइन से बैठी थन, तोहरे लोग परस के दियो खनवा खाई। मामी, हमहू का खनवा दे दियो, बहुत जोर से भूख लाग है। मामी, हम घरा से खाए के नाही चली रहन, हमरे दादी वैसे मार मार भगावे लागिन, कहिन जा भागी के अपने मामी के घरे खनवा खाइयो। हाँ मामी, दादी हमरे सबका बहुत मारत हिन, भगावत हिन डांट डांट के। जेका कचुआए रहबो तेई तोहरे सब जने का मारे भगाए, सब जने परेशान कइके धइ दियत होबो अपने दादी का। अबहीं पहुँचते मान तोहरे सब भुखाए गयो, खाना दइ दियो, खाना दइ दियो, मामी करत हो। ए मामी, का करी जब भूख लाग है? भूख लाग है तो भूखो, और का करबो? ओ, मामी खाना नाई देती नू, नानी का बता दिया, मामी खाना नाई देती नू। भाटा भरे खायो दहिजरू, तोहरे बड़ा कला है। यहीं बैठ के जौन पिपरी बजावत है ना, जो बुढ़िया आए जइहें तो हमरे सबके गति कइ दिहें। चुपाई मार लियो तो, चुपाई मार लियो, पिपरी ना बजाओ। ए मामी, खनवा दइ दियो, बहुत जोर से भूख लाग है। हे झिनका, ला खनवा निकाल दे तो, जोने ये लोग खाए, नाही तो ये सब हमरे सबका खाए डरिहें, हमरे सबका जिंदा रहे नाई दिहें। आई ही रे मोरी मैया, अरे मोटका ललका झिनका, अबहीं तोहरे सब जनी हमरे लड़कन का खनवा नाही दिहू, हमार बच्चा लोग भुखान होइहें, जौन इतना दूर से आए हैं। देखो हमार छोटका नाती रोवत है, केहू कुछ कहिस बच्चा? बताओ हमें, बताओ जो केहू कुछ कहे हुए तो। अरे नानी, भूख लाग है बहुत जोर से, हमें केहू कुछ कहिस नाही। परेशान न हो हमार बच्चा, केहू परोसे चाहे न परोसे, हम तो हैं, हम परोस के देबे अपने बच्चन का। हाँ बूढ़ा तूड़ा, तोहे और कोनो नात नातिन हईन? कब्बो कोनो लइकन का परोस के खवाए है? कोनो लइकन से पूछे है कि भैया खायो कि नाही खायो? अरे बड़की दीदी, ये सब दुलरा बिटिया के लड़के हुए। ए नानी, हमरे 2 नंबर लाग है, कहाँ जाई? या देखो, 2 नंबरो लाग है, भूखियो लाग है, ये लड़कन के कुछ समझ में नाही आवत है। ए झिनका, हम भाग के जाइत हन, तोहरे लोग परोसो खवाओ यहीं। ए बच्चा, जौन करे के है तौन कह आओ, हम खाना परसत हन, आए के खनवा खाए लियो मिलजुल के सब जने। ओकरे बाद हम गद्दा बिछाए हन, वहीं चलो चारों पाँचों जने सो। और हाँ, झगड़ा लड़ाई ना करे हमार बच्चा लोग। हे नानी, हम दूध पीबे। हे नानी, हमहू दूध पीबे। या देखो, अभी खाना खाहिन के नाई भे, कुल मिला दूधो मांगे लागे। हाँ बच्चा, अब हम तोरे सबका दूधो देबे, पहिले खनवा खाए लियो। भैया लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।